तुम्हारा नाम है क्या? का नाम है? हजरत अली निजामुद्दीन। ट्रेन के नाम सुने है, हजरत अली निजामुद्दीन। कहाँ चला बतावा? कहाँ चला बतावा? कौनी जगह से? कौनी जगह? जम्मू तली से। अरे, वो तो जानते कहाँ से कहाँ तक जात है। एकर नाम बताओ, जम्मू तली से। नोट ना चलत, जहाँ बतावा तहाँ। पगड़ी अच्छा। मतलब, कौने, मतलब, का चीज लागत है? मतलब, ये एसी लागत, एसी लागत, कहाँ? एसी हमसे नहीं मतलब। नहीं, पहले बतावा। जहाँ चलत बता दें, जम्मू तली। जम्मू तली से नहीं, तो कोई जो बतावा। तो ये ना पता, ये हमको गाइड, वो हमको बैठ कमाई यार। और मौसी के उधर डाक खाना चलत है। नहीं, तो अरे, वो तो अच्छा चलत है। क्यों? ना, ना, मार, मार से ना। साका, जिंदा नहीं पकड़ा जा सकता। ये दांतवा जौन चिगारा था ना, देखे के बाद हमारा मूड खराब हो गया। साका का सिर्फ नहीं जिंदा पकड़ा जा सकता है, मुर्दा नहीं। अरे, वीडियो में दांत जरूर दिखाएगा। तुम्हारा नाम है क्या? कालिया है। तुम्हारा नाम है कालिया। हाँ, तो हम मौसी भूंकत हैं। कहाँ मौसी है, वो भूंकत है? यहाँ पे भौजी का और दूध पिया, तब आपके कंगल। झांखर इसमें बाजे थे, बेवकूफ, नॉनसेंस, डॉक्यूमेंट, चोर। हाँ, चलो भौजी, अब जा। जा दे। ठंडा मौसम हवे, मना यो पैजामा होते। मोबाइल ये लिए है। सुन ले बचपन का ये अखिया। दुबई से ट्रेन जातानी, जापान में पहुँचा देतानी। का दो ठो गाना सुनाओ दो मिनट। शुरू करो अंताक्षरी, सबका लेकर नाम। हरकेश वाला गाना सुनाइए, सबको डीजे बजा दीजिए। हरकेश तनी बच के बचावा, इस पर टाइम लेके भाग जावे हम। नहीं, सिंगल ना भाग जाएंगे। गाओ, गाओ, गाओ। ये पहलवान है। इंस्पेक्टर, इंस्पेक्टर के ऊपर कूद जाए। सुना दे कुछ। गाना सुनाओ। कौन गाना सुनाई? सुना द टलमंजन, टलमंजन वाला। बहुत अच्छा गावत है, सुने रहे हम। कौन वाला? दिलवाले गाना गावत है ना। थपड़ा। या हाँ, ये तो है मौसी, देख या। या, तो हम मौसी यही, तो हम मौसी आ जाती है, मौसी अब है आवत है। देखो। वह वाला फिर बोल दे डायलॉग को जो तुम बोलते रहे। ऊपर देख ऊपर, पेड़ बोल दे। ऊपर देख, ऊपर देख, मैं का बोल रहा हूँ? ऊपर देख, ऊपर। मैं का पेड़ बोलता है। पैदा मैं ऊपर हूँ, ऊपर का बोल रहा है कौआ? ये ऊपर देख, देख ऊपर। तू का सोचा था? ऊपर देख। देख ले। देखे? छोड़ दी। जब देखिए ना, अच्छा ना समरत बा, तो का तू मेहरारू समरत बा बड़ी के? तुम बेवकूफ हो कि नॉनसेंस हो? बतावा। क्या बोलती है तू? जरा धीरे से बोलना, सुनाई नहीं देता तुमको? तुम ऊपर बने गए, इधर ऊपर बने। इंस्पेक्टर ने दिया धोखा, इंस्पेक्टर में कहाँ दम था? इंस्पेक्टराइन वहाँ पर भागी जहाँ पर पानी कम था। इंस्पेक्टर बचाने गए, वो खुद भी बूड़ गए। अच्छा, सीधा तो का पिया ही पीबे ना भैया। तू मारा कोनो डायलॉग। इतने बार में से बनते नहीं। तैं लहलहा रहे हो। चलता हूँ सड़क पे, चलता हूँ सड़क पे ही, बीनता हूँ गिट्टी। लोग मुझे देख के कहते हैं, "सुनील शेट्टी, तुम की बोलती है?" काफी नहीं बोलती। फट गई, फट गई। चलता हूँ सड़क पर, लगाता हूँ झाड़ू, तुमको देख के कहती तुम्हारी मेहरारू, तुमको चूतिया हो तुम। सच में? इतनी अच्छी शायरी, इतनी अच्छी शायरी तुम्हें सिखाया कौन? भौजी। बोल देंगे। जब तुमको इतना आता नहीं है तो फिर पढ़ने आ जाती है स्कूल में। कोचिंग से निकाल दूंगा तुमको मैं। तू जाती किधर है? साइड में आने का है तुमको। चला, ओक्का बोक्का खेली यार। ओक्का बोक्का तीन तो लोग का चंगुल लाके भाग जाबा तू। देखो। तो जिंदा फाड़ देबा हम। लाइव बोला नहीं। देखो। लाइव चल रहा है। लाइव नहीं चल रहा है, तुम्हारा मुंह चल रहा है। लाइव चलता है, ढेर मनई है, तुम्हारा क्या नाम है? बैठ। डॉक्यूमेंट? बैठ। बोल। चल, ओक्का बोक्का खेलो। ओक्का बोक्का तीन लोग का लक्का? धर। हाँ, धर। दोनों हाथ धर। ओक्का बोक्का तीन तो लक्का। मगर चोर होबे तो मारबो करब। अरे, पहले बता दिया तो हम कहते ही ना ओक्का बोक्का। तू चोर होबे तो फिर। ओक्का बोक्का तीन तोलक्का चौवन लाठी, भादो में एक करैला तोड़ के यमुना गंगा चुपना धूप। चलो। ए, तोहरे कह दिया, तू मार खा गया ना, कि? मैं पास बा, ए, ऐसे कुछ ना। ऐसे ना होता है, बा। जैसे ना हो। पहले हाथ आगे करा। ए, सॉरी, क्यों बोलते हैं? हाथ आगे करा, नहीं, गाल आगे करा, दुई मत से खिंचाई, जोन करा। चुप रहा, तू जरा पहले से करा। हाँ, वैसे फिर से करा। करा, तू फिर। कर दे। तू कर दे। आया, ए, सॉरी। फिर से कह ले। फिर से करा। चला। चली? उड़े वाला कह ले। बोक्का, तीन तलक्का। हाँ, चला उड़े वाला। हाँ, चला। कौआ उड़, चिरई उड़, लड़की उड़, ना उड़ाया अब। लड़की के हाँ, हाँ, लड़की का ये हाँ, बोला। चला, चला, हम ना, पहले मार खा। हम ना ना, ये ना, पहले मार खा। अरे। मार खा पे नहीं। चला, नींबू का रसा चूड़ जाइए। अब चलो फिर से हम बोला। कौआ उड़, कबूतर उड़, पेड़की उड़, भैंस उड़, चिड़ै उड़, बगुला उड़, गधा उड़। चला उड़ाए ना, मार खा। तू मार खा गया कि? हम तो उड़ाए। चल। और कौन चिड़ै उड़त हो? चिड़ै सब उड़त है। ऐसा बतावा, चला ओकर छोड़ा। ऐसा कौन सा पक्षी है जो अपना स्थान बैठने वाला लेके उड़ता है, जब उतरता है लेके उतरता है? शुतुरमुर्ग। शुतुरमुर्ग मादरचोद उड़त है? तब का उड़त है? बतावा। तो तुम बतावा। अरे बताऊंगा तब बताई। दो सवाल पूछब। ऐसा कौन सा पेड़ है जो तीन फल देता है और तीनों खाया जाता है? बताओ। अरे, उन्हों जो देखा था, उन्हों पूछ ले। तो लाइव में। भैया, कहते कमेंट करके का बताऊँ। भैया, अगर आप सब लोग जानत होइहें, तो आप सब लोग बता दें, सब पेड़ में तीन फल देता है। का ये कमेंट करिएगा। अब तुम बताओ जरा, हम पूछ रहे हैं तुमसे, ठीक है? मैं अगले वीडियो में बताऊंगा। ये बताओ। अबहीं ना पता बा। बा। अबहीं बताए दे। अब तो का बताऊबे करी कमेंट में जे जे देखा था। ये बतावा, ऐसा कौन सा फल है जौन बगैर छीले खावा जात है? बगैर छीले? हाँ। अरे हो ये सेब हो ये। हाँ। बगैर छीले खावा जात है। हाँ, और बताओ। नाशपाती हो ये। हाँ। और कौन बताए? अच्छा बता दे, ऐसे कौन सा फल है कि जौन में का कहत हैं बिया ना हो? केला। और बोलना रहा। और कौन बताए? और सब में। कौन सब में होत बतावा हमका? अंगूर में कहाँ होत है? अंगूर के कहाँ ना? ना होत है। वो कहाँ उसे खाई लेते, कहाँ बिया ना निकलते? बिया ना निकला जो जायज बात है, मगर कहाँ नहीं, बिया होत है। ना होत है। होत है। कुछ नहीं। दिखाई देता हूँ। हमको तो दिखाई दे, ठीक है, करियो ना, करियो कबो खा ले, मना होत है। करियो गोर को ना, मतलब अंगूर की बात है, अंगूर में नहीं है। अच्छा, ये बतावा, ऐसा कौन सा वृक्ष है, फल तो देता है, पर उसमें लकड़ी होता नहीं? अच्छा, एक होइ गवा पपीता होइगा, आय? एक ठी जो है ना केला होइ गया। और कौन का होइ गया? बस ये भी पेड़ है। ऐसा शहर का नाम बताइए, नहीं, ऐसे सब्जी का नाम बताइए जो शहर का नाम है। अच्छा, शहर का नाम है। टमाटर, टमाटो। बताओ। ये तो नहीं पता है। उन्हों से पूछ ले, जितना लाइव में जुड़ा है। बोलत रहा। तू बोला, तू सामने है, तो मान ला बोलत रहा। पूछा, कहता भैया, जे के अगर ऐसा कौन सा सब्जी का नाम है जो शहर का नाम आता हो, तो उसको कमेंट में कीजिए हाय। कमेंट में नाम बताएं। कमेंट में नाम बताइए। आप जरा से बताइएगा। हाँ, एक चीज और पूछा था, 20 रुपए में 20 जानवर खरीदना है। 25 पैसे की बकरी हो गई, 50 पैसे की गाय और 5 रुपए की भैंस। 20 रुपए में 20 जानवर करना है, न 20 से ज़्यादा हो, न 20 से कम हो, न 20 से ज़्यादा पैसा, न 20 से कम पैसा। ऐसे कौन सी जानवर है? तो आज 500 रुपये इनाम दिए। वो तो बहुत सस्ता चीज है यार, श्रेणी में कहीं हवे। ये बता दे, 500 रुपये दे। कमेंट।